चली भइया, खाए वाली है आलू कचालू, यक लियो भूज के निखारि लेहन। चलत ही एक प्लेट पहिले अपना खाए लियब, हमरे लागि है बड़ी भूख, और हमसे भूख नाय बर्दाश्त होत है। अब अपना पहिले खाए ली, तो यह दोनों तरफा कराही चढ़ाए दिहे है, आगे चूल्ही पे, पीछे चूल्ही पे। और एक परात आलू निकोल के धई लिहे है। अब्बे सब काट के दोनों कराही में भरे भरे दिया भूज, और कुल घरन ताय होइ जाए। पहिले आपन पेट सवादी है, नहीं तो फिर जौन है भइया जो भूज के सबसे लास्ट में हम खाई तो उहे फुरे कहत ही, तोरे सबसे झूठ नाय बोलत ही, उहे कराही करोवन मिलत है। हाँ, और कचालू एक्को मिलत ही नाय। सीजन यह है भाई, यही सीजन में तो आलू कचालू नीक लागत है, आ ना जर जाए बाहरी मई जून में कहाँ आलू कचालू नीक लागत है। बतावत जाया तोहरे सबका नीक लागत है, कमेंटो में लिखत जाया। बहुत नीक लागत आलू कचालू यह मौसम में, हरी मटर वटर डाल के। आज भइया छिमिया नाय रही है, हरियर धनिया कतरी लिहे रहन है, लेकिन बड़ा बढ़िया लागत बा। सरसों के तेल एक तड़का दे के, आ मेथी सरसों के और सौंफी के ही फोरन दिहे रहन। और जवन चटक के कचालू बनी बा कि हम काव न बनी बताई है, जान लिया खात बनी बतावत ना है। चटकोर चटकोर कचालू, आहा, हमरे मुँह में पानी आवत है भइया, काव कहबे करी है, नहीं तो चली खाए वाली नजरी आवत ना जाया, ठीक है ना? अरे जिज्जी, ए बड़की जिज्जी, काव करती हया? जरे जाए, जैसे मुँह तर डारे बैठी थी कि लावा एक्को निवाला पहिले खाई। मजाल नाय न कि कहियो हम खाई ली। ये भतरा काटिन कहूँ केहू बड़की जिज्जी, नाय केहू तो हमरे न पहुँच जइहैं, एक जने बनवारिन वही। काव हम बताई, हमार पेटवे पहाड़ है। हैं, नहीं तो गजब के गति है। आवा, आवा बहिनी, यही ठैया बैठी है, चुल्हा के लगा आवा। आलू, आलू भूजत है, आवा बहिनी, तुम। हैं, पहिलवा आई हो तो तलुए निकलतू बैठ के, पाछे कायू, हम निकोल उकोल लेहन, अब काव निकोलबू तू। अरे जीजी, कैसा अकेला अकेला भूज के कुछ खाए जाती है, कुछ जौन है लुइया धरे हो है, लुइया सैगर यह का जीजी? नाही बहिनी, सैगर वैगर ना है ना, हम रहन भुखान, भिनौखै 4 बजे क उठी हुई और तब से चौका बर्तन माजब, धोउब, छाँटब, पछारब, घरे से अंदर ले बहरे ले बहिनी, भैंसी गोरुक सब करेन। तो बहिनी जानी एक कप चाय बने के पियन, अलुइया धरे रहन, चूरी रही बहिनी भदलवा में। तो हम कहन लावा एक प्लेट भूज के जल्दी जल्दी खाए ली बहिनी, हबड़ा तबड़ा ना जौन है बुढ़िया अठी बाटे, उ देख ले बहिनी, जान ला जीव का जवाल कह दे जवाल, जानियो। यही नाते हम कहन ला प्लेट खाए ली। हैं, नहीं त बैठा, अबे भूजत है, दोनों तरफा कराही चढ़ाई है, कहूँ खाए लेहू त जाई। ठीक है, ठीक है जीजी, कौनो बात ना, ना मने खाए पिए के। हमहू आज आलू कचालू बने रहे, खाए वाए के आवत है, ऐसे ही यह सीजनिये चलती है, आलू कचालू और गन्ना का रस आवा रहा उनके चिरकुटही बाबा खिया से, एक डल्लू में पहुँचाए रहे हैं। तो वह दखिनहा खिया से माठा वाठा मांग के लेके गए रहे हैं। तो वह मेरे उरे के पिए रहे जीजी, जान ले आज हम गटई ले एकदम डम है, पूरा फुल है, दोपहर ले जान लिया, दोपहर ले का जीजी, जमान लिया संझा ले ना खाब खाना, आज जान लिया एकदम फुल हो गए है हम। जीजी, कैसे नैहरवा से बड़ी हाली चली आयु तू? गए तो रहू, कहत रहू, कई रोज लगउबे, कैसे बड़ी हाली चली आयु? तहार भौजी उजी सभे भले तो हैं? का बताई बहिनी, सब भले बा, सब बढ़िया बा बहिनी। वही पट्टीदरवन में परा रहा बियाह बहिनी, चचेरी भौजाई लागे, नहीं बिटिया के रहा बहिनी। का बताई बहिनी, वही बियाहवा हम कहन दिया खुआ के लिए पार वार होई जाए जाबे बहिनी, लेकिन जौने रोजवा गए ना, एक दूसरे रोजवा बहिनी बरतिया आए रही, बहिनी गए रहन बियाहवा में। अरे बहिनी ना कुछ पूछा, बहिनी ना कुछ पूछा, ई धिंगरप्पन, ई धिंगरप्पन कि हम का बताई बहिनी, ललका यस तो बियाह हम देखेन ना रहन। अहे बहिनी, बिटिया बड़ी दीदा के जुअर बहिनी, बड़ी दीदा के जुअर। आजकल के बिटियन बेटवन के कौनो लिहाज नायन बहिनी, कौनो लिहाज नायन। का भवा जिज्जी, आ का तुमका कौनो मारी वार दिहिस का? मारा बेटवा न बिटिया, आजकल सब वैसे फूंके लायक हैं जवन है। अब जुगे वैसे चली गा बाटे। शरम लिहाज ही नाय न, अब अपने अपने बियाहे के बाद तो जौन है सब खुदे करत है। हमका का बियाह करे का है, का पहिरे का है, का ओढ़े का है, का सजे का है, का धजे का है, जान लिया उनका मेर मेर के उनका खरीदे शॉपिंगे करत बीतत है, जेकर बियाह परी जात है। हैं, नहीं तो देखियो ना है इनके। अरे, इनके दखिनहा के नंदिया के यहू के बियाहवा परा बा, भौतरवो के। यहो तो जौन है रोज चली रहत है बजारे झोरा लेहे। कहूँ दखिनहा के साथे, कहूँ अपनी माई के साथे। जिज्जी, आजकल के बिटियन के कुल तिउ ऐसे बा, का ससुरे देखा, का नैहरे, वह जबनवे आई ग बा। तो जिज्जी, का भा जमलो मार वार है रही का? अरे नाही बहिनी, ललका मारी वार त नाय भय रही बहिनी, लेकिन बहिनी ना कुछ पूछा, ना कुछ पूछा, काव बताई बहिनी, का जनी कवन बहिनी सेल्फी आए चली बाय। जो बहिनी बिटियऊ निकरी दुलहिनियऊ, मने काव बताई बहिनी, हमार भतीजिन लागें भले चचियरी हुए बहिनी, ऐनक लगाए नाचत के निकरी बहिनी, लहंगा पहिने वहीं से। और जैसे बहिनी मने स्टेज के लगे पहुँची, अरे वैसे बहिनी दुलाहू उनके पकड़ी लेहे बहिनी, उनका थाम ही लेहे। अब बहिनी कनी काव आए बहिनी, ऊ काव कहत है वका बहिनी, ऐसे पन्नियम पैक रहत है, फुलवा उलवा दीन जात है बहिनी, का जनी काव कहत है वका बहिनी, केहू कहे बुक्का है, केहू कहे टुक्का है बहिनी, हमें नउवो ना अउते हो। हैं, अपने सबके जमाना में ई सब कुछ रहबे ना है बहिनी, मनसेधू के मुँह तो 6 महीना ले पता न लागे, चिन्हबे न करे के हमारे मनसेधू है। अब बहिनी देखा तो वह जौन है उनका हाथ पकड़ के ऐसे बहिनी, हाथे में हाथ डाल के बहिनी, तब बहिनी उनका स्टेज पे ले गई हैं। जो कौनो बहिनी जैसे लागत बूढ़ी भया है। आ दुल्हा दुल्हन बहिनी एक साथे नाचिन, गाइन, खाइन बहिनी, बफर में बैठ के मेजी कुर्सी पे। आ बहिनी ओकरे बाद जयमाल वयमाल परि गा ना, अरे त बहिनी ना पूछा। ओकरे बाद बहिनी कनी कवन बहिनी काव कहत है बहिनी, हमरे अउतै नाय न हो ललका बहिनी, काव बताई तुमसे, अब्बे हमका हंसबू तू। बहिनी जवन है, कहूँ हे यस दुल्हा कंधा पे धई के फोटो खिंचावा, कहूँ हे वहरी करिहाई में पकड़ के खिंचावा, मने वनका पकड़े में वनका पकड़े। अहे बहिनी, वो ऐसे फोटो यो खींचे वाला रहा, उहो भगवती काटा रहा, हमका लागत बहिनी निज मेहदर है। उहो वैसे बहिनी कहा, यहरी पकड़ा, वहरी पकड़ा, हे करा, हो करा, तू उनका लखावे, तुमका लखाए। अरे बहिनी, कुल डरामा देख के बहिनी हम दंग होइ गएन, दंग। हम कहेन, आहि रे दादा, यह मेर के बियाह होत है अब, ई जमाना आइगा। मने हमरे सब कई जमाना रहा बहिनी, मूड़ में कंघी नाय परती रही। बहिनी पता न लागे, केहू बहिनी बियाहे उआहे के बात करे, धोती वोती खरीद के आवे बहिनी। अरे त पूछा न बहिनी, लिहाज लागे, रोवाई लागे। अबके बिटियन के बहिनी दीदम पानी नाय न, मरि ग बाय दीदा क पानी। काव बताई ललका, अब बहिनी के जमाना देखे काव बताई। तौ के बहिनी हम तो रतिये में भाग आएन जो ई कुल देखेन मेर मेर के। आए के अपने भौजी से कहे लागेन, हमार भौजी कहीं, "अरे जिज्जी, तू रह गयू पुराने जमाना में, अब यह कुल त बियाह है, यह कुल त जौन है वीडियो कैसेट में भरा जात है और केथक वीडियो कैसेट बनत है।" हम कहन, "फूंका परे जाए बहिनी वीडियो कैसेट।" अरे जिज्जी, काव कहे, अपने सबके जमाना रहा जिज्जी, फुल बाजू क हियाँ गाँठी तक का ब्लाउज सिलाए दिए, पेटे तक का। अबके बिटिया के देखा तो जौन है पीछे ब्लाउजे में कौनो पट्टी नाय रहत है, आगे तनिका भे जौन है उहे अप कप लगवाए लई है जिज्जी, वह ढाँक लिही, और वह जौन है लहंगा पहिन लिही, चोली पहिन लिही, वह पहिन पहिन तो बियाह होत बा, चुनरी डई है, वह नेट के रहे जिज्जी, ओहू में कुल झलके, जो जिज्जी तहार मुँह सब जयमलवे पे देख लिहिन, तोहरे पर्दा लूका के है का फायदा, पर्दा नाय करती हैं जिज्जी आजकल के बिटिया। दुनिया के मनई जनता वह पे देखत है, ऐंठत यहाँ, गोइठत यहाँ, नाचत यहाँ, गावत यहाँ। कौनो जिज्जी अब शर्मिन लिहाज ना रह गए, वैसे बिटिया ना है, वैसे समझो हो जात है। एकदम थुआ है जिज्जी, थुआ आजकल के बियाह है। नहीं तब बिटिया देखा तू, जाए लागा थी गौने, उनके जौन है दीदा क पानी मरा रहत। पहले से तो जिज्जी सब फोने बोले बतलाए लागा थी, तो उनके माया हो जात है भतारे के, माई दादा के माया जात मरी। तो जिज्जी कावे रोवे, कावे गावे। हाँ जी बहिनी, ललका बतिया फुरे कहती है जानिउ, एकदम कहती है ऐसे बहिनी, वो बिटिया रही जो सुबेरवा बिदैया हुए लागी ना। अरे तो बहिनी ना पूछा, कहती है अपनी माई से गोड़े में रंगना बहिनी नाउन लगावत बाय, और वही बहिनी ऐसे उठाए के बहिनी चुनरी को वह टोटा बहिनी कहती, "हे मम्मी हे, हमरे पर्सिया में हमार मोबाइलिया डाल दियो, हमार मोबाइलिया धर दियो मम्मी, वका न बिसरियो तू।" तब के बहिनी जवन आ रे बहिनी ना पूछा, कहीं मोबाइलिया धर दियो तो कही, "हे मम्मी हे, हमार वह पिंक कलर वाली रुमलिया धरियो, जौने कलर के लहंगवा पहिनी है।" कहन भवानी परे जाए बहिनी, दुलहिन बन के जात यहाँ ऐसे जइहें तो वहू बहिनी ऐसे बोलिहें जैसे यहाँ टपर टपर बोलत यहाँ। अरे जिज्जी, ना कहा, अभी है चरवे बा, चारो वारी ऐसे बिटिवे होई गए हैं जिज्जी। कौनो एक दूसरे कहे लायक ना है ना। का तोहरे घरे, का हमरे घरे, का वनके घरे, का वनके फलाने के, ढमाके के, सबके घरे घरे की है हाल हो गया है जिज्जी। अब के बेटियन के जान लिया, दीदा क पानी मर गया, अपने सबके बियाह हुअत रहा जिज्जी, लाल लाल फीता बांध के वह विदाई हो जाए। केहू औजाई भौजाई रहे, अब बिटिया रोवती रहे, जौन है वही बेदी पे मूड़ झारा बान्हा जात रहा, मेहररुए चार ठो लखत रही, न रोवा गावत वह फुस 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 फुस, और जिज्जी तब मैं वो बहुत लागत रही, रोवैयो लागत रही। अब बिटिये पहले से बोले बतलाए लागी जिज्जी, अब उनके माई दादा से ज्यादा भतारन के माया लागी रहत है जिज्जी, का माई का दादा है, जवन है। आ जिज्जी इहो बतिया बा, अपने सबके छोटपन पे बियाह हुअत रहा 12-13 साल पे, तब अपने सबका जौन है माइन दादा के मोह रहत रही। अब मने अब बिटियन के 25-30 साल पे बियाह हुअत है, 20 साल, 25 साल, 30 साल पे, तो जिज्जी उनका माई दादा माने जीरो होइ जात है। और जौन है पति ज्यादा परमेश्वर होइ जात है, चाहे गए के बाद रोज कुरकुर कुरकुर लड़बे करे, पटे न एक्कौ छिन। लेकिन हियाँ से बड़ी माया है। अरे तू हमार राम प्यारी हुआ, अरे तू हमार अनारकली हुआ, अरे तुहका बहुत मोहाइत, अरे अबू त हनीमून लइ जाब, दकौना लइ जाब, हुआँ लइ जाब, फलनवा लइ जाब, ढिमकनवा लइ जाब। और चाहे आए के बाद सब जान लिया वही घरहिन में बा। पहिले से बहुत मोबाइली पे जिज्जी हम भौतरवा के सुनेन। कल्हिया मनावत रही वैलेंटाइन डे। हम कहेन, "ई कवन डे आय बहिनी?" Valentine day. अरे बहिनी, वैलेंटाइन डे होइगा, चॉकलेट डे होइगा, किस डे होइगा। अरे जिज्जी ना पूछा, हग डे होइगा, का जनी कवन कवन डे आवत है जिज्जी। उहे हम कहेन अबहीं एतना भत्तर दुलारी हैं, चाहे गए के बाद सगरो जिंदगी के झंड होइ जाए। हाँ बहिनी, बतिया फुरै कहति हा हो ललका। देखे में बस वैसे भौतरवा बउरही पगलुअटिया से देखात है। और मने अंदरे अंदर वह बहुत नैन जुग के बिटिया बाय हैं, लेकिन वैसे दखिनहा है, अपने नंदी के बुराई कभो सुनती ना है। लेकिन बहिनी ललका ई बतावा, ई बहिनी हग डे का आवा, वह टट्टिया डे, वही टट्टिया का बहिनी कहत है का? अरे नाही जिज्जी, ई हग डे कौनो इंग्लिश आय जिज्जी, हमहू पता नाय ना, लेकिन केहू का आगे कहू वहू ना जिज्जी, नाही बड़ी बेइज्जती होए, हमहू समझित नाय, लेकिन जिज्जी केहू का आगे कहू वहू ना, नाही बहुत हंसी उड़े अपने सब के। अरे बहिनी भगा, होई जाए दिया बहिनी, हैं, यही बात बात कहीं तुहू खोद देहू बहिनी, मुँह भिड़ाई गए, हमार कचलइयो बहिनी सेवराई गए, हैं, नहीं तक फिर से गरमा वरमा पड़े, देखी गरम हुए तो खाए वाली। अरे बहिनी, तो हमार कचलइया जुड़ाई के बहिनी, तू हा ना ललका, ना के खो दे बहिनी, नइहरे ससुरे के बात बात कहीं है, नहीं तो। अरे का भा जिज्जी, कौनो बात ना, ना भाई, तू करइहा चढ़ाए नहीं हा, चलो वहीं बरबे करबू, भुजबे करबू, वहीं में डाल के जिज्जी मेरा ही दिहू, गरम होई जे यहाँ। हाँ बहिनी, अब उहे करबे करब, और का करबे, चला बहिनी, भूज कौर ली, खाए पी लीन जाए। हैं? अरे हे भैया बाबू, हम चलत हई कचालू भूजे, तोहरे सब कहूँ न जा जाए जाना। वीडियो न पसंद आवा होए, वीडियो न लाइक, शेयर और चैनल को सब्सक्राइब कर दिया। वीडियो न ज्यादा से ज्यादा अपने रिश्ते नातेदारी में शेयर कर दिया करा, ताकि वनहु सब देखे मजा लिए वीडियो ना के भैया। हाँ, आप सब हमार मदद करें भाई, हमार सपोर्ट करें, आगे बढ़ावें भाई। आप सबसे हमार हाथ जोड़ के विनती है, दोनों हाथ जोड़ के बारंबार विनती करते ही भैया। हाँ तो दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। वीडियो पसंद आया होगा तो वीडियो को लाइक, शेयर और चैनल को सब्सक्राइब जरूर कर दीजिएगा। और ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखने के लिए देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। और हाँ दोस्तों, आप लोग अपने जीवन में खुश रहिए, स्वस्थ रहिए, व्यस्त रहिए, मस्त रहिए और देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। तो चलिए मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए bye bye, thank you, take care.